छेदी काका, हम पुजारी लागत हई? बनवारी भइया, तू एकदम फुरे फुर के पुजारी लागत हा। तोहार दढ़िया जैसे राम रहीम के। का बे सुखुआ, छेदी काका सही कहत हैं? बनवारी भइया, कुछ पूछा ना, तू पुजारी कम पुजराइन ज्यादा लागत हा, जैसे राधे माँ। तोहरी चपरहा के सारे, हम चैत राम नवमी के दिने कुकुरहवा रायगंज नहवावे ले जाई। सारे तोहे हम पुजारी के जगह पुजराइन लागत हई, खोल के देखाई का? अरे बनवारी भइया, ई सब काव बकत हा तू? पुजारी के भेष में बैठा आहा, आपा खोए देहे आहा का? छेदी काका, ई सार सुखुआ हमें अपमानित कइके हमार दिमाग खराब कइ दिहिस। अरे मार हम आपा खोए दिहन, हम मरद होई जो छेदी काका, त ई सार सुखुआ हमार तुलना मेहरारू से काहे किहिस? बनवारी भइया, तू सुखुआ कहे म ना जा, तू आपन आपा ना खोवा, तू केवल अपने सेटअप पे ध्यान दिया बस। तू एकदम टंच पुजारी लागत हा बनवारी भइया, ओमन केउ सकै ना कह सकत। 100 टका सही कहा छेदी काका, बनवारी भइया हमरे एकदम लबाब पुजारी लागत हैं, पूरा चप, मन कहत बा दौड़ के चुम्मा लइ ली। सुखुआ सारे, हमार दिमाग ना खराब कर, हमरे कपारे पे क्रोध ना चढ़ाव, नाहीं सारे अब्बे कूद के तोरे ढोंड़ा पे एक लात धई दियब, तोहरे नकुना के तोहार जीव निकल जाए, फिर नवरात हमरे तहड़ाई होइ जाए। छेदी काका, एका सारे जल्दी से हमरे आँखी दूर कइ दिया। बनवारी भइया, गुस्सा ना पड़ा, गुस्सा ना पड़ा, हमरे सब हियाँ जात हई। हाँ छेदी काका, जल्दी जा, आ एका सारे चपरावा सुखुआ के लइके जा, काहे भक्तन के आवे के टाइम होत बाय। ठीक है बनवारी भइया, चलत हई, हिस्सेदारी याद रखे रहा। सारे कुछ कमाई धमाई होए तब तो हिस्सेदारी याद रखब, जब सारे बोहनी न होए तो कौन हिस्सेदारी? का सारे हमरे चड्ढी में बंटवारा करबा? चली भइया, काम पे लाग जाई। आज धंधक पहिला दिन आय। दुर्गे माता, आज धंधक सफल बनायु। पहिला दिन आज खूब कमाई करायु। जय माता दी। ओम जय माता दी, ओम जय बघवा जी। माता जी कृपा करा हम पे, जल्दी आवे कस्टमर जी। जय माता की। नन्हे नन्हे पाँव से चलकर सच्चे मन के साथ फल फ्रूट और पैसे लेकर माता जी के दरबार में आइए। माता जी के दरबार में पैसे, फल फ्रूट चढ़ाइए और प्रसाद लेके घर जाइए। अपने कामों में उन्नति पाइए। सच्चे मन से बोलिए जय माता की। बाबा जी, जय माता की। जय माता दी कन्या, जय माता दी। दीदी। का बहिनी? दीदी, हियाँ कहिया नई मूर्ति का स्थापना होइ गए? बहिनी, हियाँ ती मूर्ति स्थापित भए करीबन 20-25 साल होइगा। अब तक तू ना जानत रहू का? चुप रह तू दीदी, हम हियाँ कलिया कंडी पाथे आए रहन, कुछ रहबे नाई कीन, और तू कहत हिया मूर्ति स्थापित भए 20-25 साल होइगा। आपस में ज्यादा फुसुर फुसुर मत कीजिए कन्या। आपके हाथों में जो कुछ भी है वो माता जी के चरणों में रख दीजिए और सच्चे मन के साथ माता जी के दरबार में बैठ जाइए। बोलिए जय माता दी। जय माता दी बाबा, जय माता दी। ऐसे नहीं कन्या, पूरा जोर लगा के बोलिए, जय माता दी। जय माता दी। अब बताइए कन्या, माता जी के दरबार में आपको कैसे आना हुआ? आप दोनों को क्या समस्या है? बाबा जी, हमें तो कौनो समस्या ना है ना, हम एकदम मौज में हई, कचर के खात हई और पचर के ढकरत हई। बस समस्या यही हमरे बहिनी के बाय। आपकी बहनी को कौन सी समस्या है कन्या? बाबा जी, हमरे बहिनी के समस्या बहुत जटिल बाय। हमरे बहिनी के बियाह ना तय होत बाय। हम लड़का देखत देखत थक जात हई, लेकिन एको लड़का हमें पसंद ना आवत बाय। मोटकी हमरे रहते हुए हमरे सढ़ुआइनी के बियाह देखत बाय। रही जा मोटका, अब्बे तोहर मोटापा झारी थी हम। का भा बाबा जी, का उधरिया फुसफुसात हा? कुछ नहीं कन्या, कुछ नहीं, कुछ नहीं हुआ। मैं मन ही मन मंथन कर रहा था, आपकी बच्ची का शादी क्यों नहीं सेट हो रहा है, मैं उसी के बारे में सोच रहा था। का सोचिन बाबा, तनी हमहू के बताई दिए, जानक त हमरे अंदर में बहुत तेज खलबली मची बाय। धीरज रखो कन्या, धीरज रखो, खलबली ना मचने पाए। आप अपने आप को संभालो। आप दोनों के ऊपर राहु केतु ग्रह मंडरा रहा है। आप दोनों के ऊपर एक बड़ी विपत आने वाली है। बाबा, कौन विपत्ति आए, हमें उससे बचाए लिए, हम विपद से बहुत डराई थी। डरने की कोई बात नहीं है कन्या, जब तक बाबा हैं तब तक आप दोनों को डरना नहीं है, हिम्मत और हौसला रखना है। बोलिए जय माता दी। जय माता दी बाबा, जय माता दी। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचैं नमः। शादी बियाह गौना मिलिंग, बच्ची के बियाह होइ जाइंग, शादी जल्दी से सेट होइ जाइंग, राहु केतु हट जाइंग, विपत टल जाइंग, महिला के भला होइंग। जय माता दी। जय माता दी बाबा, जय माता दी। कन्या। बताओ बाबा। हमें दिख रहा है कन्या, जहाँ तक मैं अपनी तीसरी आंखों से देख पा रहा हूँ कन्या, कि आपके ऊपर की विपत टलने वाली है। ग्रह हट रहा है, राहु केतु आपस में लड़के ही मर रहे हैं और आपकी बच्ची का जल्द ही भला होने वाला है। जय माता दी। जय माता दी बाबा, जय माता दी। जल्दी बतावें बाबा, हम आगे काव करी, जैसे हमरे बहिनी के बियाह जल्दी तय होइ जाए। हमार बहिनी बुढ़ाई जाती है, हमरे बहिनी के बियाह ना मिलत बाय। मिलेगा कन्या, मिलेगा, अवश्य मिलेगा। आपकी बच्ची को एक हट्टा कट्टा नौजवान पट्ठा मुंडा मिलेगा, लेकिन आपको एक काम करना होगा। बोलिए जय माता दी। बताओ बाबा, हमें कौन काम करे के पड़े, जिससे हमरे बच्ची के एक बढ़िया मुंडा मिल जाए? काम यही करना है कन्या कि आपको इस नवरात्र में अष्टमी के दिन माता जी के चरणों में 1-1 किलो 50 प्रकार के फल और 5 लाख रुपए भेंट करना होगा। इसके बाद माता जी आपके ऊपर छत्र छाया बनाएंगी, अपनी कृपा करेंगी और आपकी बच्ची को एक अच्छा सा मुंडा मिल जाएगा। बोलिए जय माता दी। बाबा, तू तो बियाह से ज्यादा खर्चा पूजे पाठ के बताए दिया था। आपके बच्ची के ब्याह में एक पैसे का खर्चा नहीं लगेगा कन्या, आप खर्चे का टेंशन छोड़ दीजिए। आपके बच्ची का ब्याह माता जी के दरबार में होगा। बोलिए जय माता दी। अरे बाबा, तू तो बहुत नीक हा, बहुत सुंदर मुंदर बाबा हा। तोहार केतना तारीफ करी हम उतने कम बाय। बाबा, हमरे बच्ची के बियाहवा यही माता जी के दरबार में निपटाए दिए, एको रुपया खर्चा न होए बाबा, हमार कुल रुपया बचाए लिए। हो जाएगा कन्या, हो जाएगा, आप टेंशन ना लीजिए। आपके बच्ची का विवाह माता जी के दरबार में मुफ्त में हो जाएगा। आप घर जाइए और अष्टमी पूजा की तैयारी कीजिए, पैसा वैसा निकाल के इकट्ठा कीजिए, फल खरीदिए। बोलिए जय माता दी। ठीक है बाबा, जात है। बाबा तो बहुत चतुर बनता है, 5 लाख रुपया और 50 प्रकार के 1 किलो फल बताए हैं। अरे हम 5 रुपया न दियब और 50 प्रकार का फल कहता, 5 प्रकार के 1-1 ग्राम फल लेहे आउब। देखी तू काव करा था, हम बहुत चपरही मोटका है। मन ही मन क्या फुसफुसा रही हो कन्या? कुछ ना बाबा, कुछ ना है। बहिनी। का वा दीदी? हम पूजवा के थरिया ले लिया थे, तू फल के टोकरिया ले लियो, घरा चला। खामोश कन्या, पूजा की थाली और फल की टोकरी ले जाने की कोशिश ना करिए, वरना माता जी गुस्से में प्रकट हो जाएंगी और तुम दोनों को भस्म कर देंगी। चुपचाप यहाँ से चली जाइए और अष्टमी की पूजा की तैयारी कीजिए। अरे बपई रे, यह जामत बाय। बहिनी, चल भाग चल यहाँ से, नाहीं तो माता जी प्रकट होइ जइहैं। ठीक है दीदी, चलो भाग चली, हमें तुम्हें पूजो तैयारी तो करे के बाय। बनवारी भैया आई, कुछ मालपुआ चढ़ा बाय। खामोश! मालपुआ की बात अभी मत करिए, शांति के साथ अपने अपने स्थान पर बैठे रहिए। पुजारी अभी दरबार में मौजूद है। दीदी, ये वजिया तो हमें छेदी काका के लागत रही। बहिनी, हमहू वैसे लागत बाय। एकर मतलब कि जरूर कुछ घपला बाय। आपस में क्या फुसुर फुसुर कर रही हो कन्या? माता जी प्रकट होने वाली हैं। भाग चल बहिनी, भाग चल, नहीं तो माता जी प्रकट होइ जइहैं। का बनवारी भैया, कुछ बोहनी बट्टा भय कि नाय? कुछ बतावत नाय हा, अकेले गमन करइया हा का? अरे हो, देखा दीदी, वही तो सही छेदी काका हुए। हाँ तो बहिनी, छेदी और सुखे, यानी कि जे बाबा बना बा बनवारी हुए। रहा तोहरी चपराहा को जोगी मर्दे की, तोहरे सब दुर्गा पूजा के मजाक बनाए हा। कबो आरती से फल लेके भागत हा, तो कबो नकली पुजारी बन के पूजा पाठ करावत हा। माता जी के नाम बदनाम करता हा। अब्बे तोहार हजामत बिगाड़ी थी हम। अरे मोरी माई हो, अरे पपई हो, मार डारती हा दुलहिन, मार डारती हा। बड़ा जोर हमरे साथ फूलत जाए, हमरे ढोंढ़ा लात धइ दे हा, हमें छोड़ दिया दुलहिन, हम तो तोहार बुढ़ऊ होई।